एक बात बताओ, कल्हियाँ जब तू यहाँ से मिल के गए रहो तो बड़की जिज्जी तुम्हें कुछ बोलत रही का? यार, बोलत नाई रही, जनते हो, पहिले सुखे लगावत रहिन झगड़ा लड़ाई। अब एक ठो नया आइटम कलुआ निकरि के बाय, एकर सारे कोनो तोड़े नाई है। ई सार जाए के पहिले चढ़ाए देत है 10 रुपये के चक्कर में, और वही में हम पिट जाइत है। यतना मूड़े चढ़ाए हो, तब का होई? नहीं, आजकल के मर्दन के देखत हो, जहाँ एक सोटा उठाइन, तहाँ मेहरारू के हिम्मत कैसे हो बोल दिए। अब कलुआ फलुआ कौने खेत के बेथुआ हुआ, जौन तू कलुआ से डरात हो? दो थप्पड़ लगा, बस सही होई जाए। अच्छा, वो कुल छोड़ो, हम का करे के बुलाए हो, ई बताओ पहिले। अरे, ऐसन बात नाई है यार, जनते ही जब हम गुस्साए जाइत है ना, जब हम गुस्साए जाइत है तब घुटने के बल चल के आवत ही, घुटने के बल चल के आवत ही, जान लियो। कल्हियाँ अबहीं हम गुस्साए गए रहन, तो घुटने के बल हमें आई है, बुलाई है घुटने के बल, जानियो। लइके हम कहत रही, "निकर आओ, निकर आओ," और हम खटिया के तरे लुकाए गए रहन। हम कहेन, "अगर निकर के आए तो पीट पाट उठबे," यही नाते खटिया के तरे घुसर गए रहन। कहीं, "निकर जाओ, निकर जाओ," हम निकरे नाई, निकरे नाई। आखिरकार वह घुटने के बल आई और तबे कहीं, "निकर जाओ, नाई मारब, अच्छा निकर जाओ।" तब निकर के हम आए न, जानी। अइसन भय, आहि रे दादा। अच्छा, तो कहियो नैहरे एहरे जाए नाई कहती का? नैहरे एहरे तो नाई जाए कहती, लेकिन एक दिन हम माने रहन 125 रुपये के प्रसाद कि नैहरे जइहें तो चढ़ाइब। गएन, लेकिन नैहरवे नाई गए, हमार प्रसादो चढ़ाइब बेकार होई गए। अरे बाप रे बाप, ई तो हम फुलगेना के यहाँ बुलाए रहन न्यू पार्कवा में, ई तो बड़के बप्पा पहिले छकाए हैं। आने जाने वालों पे मैं सब पे नजर रखता हूँ, आने जाने वालों पे सब पे नजर रखता हूँ, नाम कलुआ है मेरा सबकी खबर रखता हूँ, नाम कलुआ है मेरा सबकी खबर रखता हूँ। तै सारे यह कहाँ टपक परे रे कलुआ, तै कहाँ आइ गए? का करी बड़के बप्पा, आजकल गाँव बहुत गलत होत है। और तू पार्क में मिले आइ गयो, बड़की अम्मा तुम्हें खोजत ही और तू कहूँ देखाए नाई पड़ियो। तो हम जात रही यही वरिया, तो हम देखेन हो, देखो तोहरे दोनों जने यहाँ बैठ के बतियावत हो। का करी भैया बाबू लोग, अब बताओ, फुलगेना के हम बुलाए रहन, पार्क में बड़के बप्पा छकाए बाटे। अब अगर इनसे कह दीत कि फुलगेना से मिले आ रहन, तो ये हमरे पोल खोल देते। अब रुको, इनसे रुपया ऐंठे दियो। अच्छा कलुआ, 10 रुपया ले ले, लेकिन जा यहाँ से चुप मार के जा, भाग। लेकिन बड़के बप्पा, 10 रुपया लई तो लियबे, यहाँ से चला जाबे, लेकिन बड़की अम्मा मिल गई तो बताए देब कुलिये, ठीक बा? अरे सारे, 20 ले ले, लेकिन जा यहाँ से तैं। चलो भैया, 20 रुपया काम होई गए। अब चली हम समोसा वमोसा छानी फूकी थोड़े। अरे ई गा है तो कुछ कही वही तो नाई बड़की जिज्जी से? नाही यार, ई कुछ नाई कही। ई पैसा पाई जा तो कुछ नाई कही, पैसा पाई के तो समझ लो गारंटी है कलुआ, कहूँ कुछ नाई कही। सुखवा होत ना तो पैसवो लेवे के बाद जाए के आग लगाए दियत। अरे बड़की अम्मा, जल्दी चलो पार्कवा में, तुहें देखाई दोनों जने गुटुर गुँ करत बाटे, गुटुर गुँ करत हैं। बड़की अम्मा, जल्दी चलो। हाय रे बाप, हमार किस्मत फाट गए। ई भतार काटी पुरबहिया रोज वन्हे बोलाए बोलाए यहर वहर मिलत जुलत ही, और जीव कचाए गबे। आज एन्हे भतार काटो छोड़ब ना, उन्हे दहिजरो के पूतन का खटिया निकरे वन्हे नीनी, आज वनहु के नाई छोड़ब। चल तो कलुआ, चल तो, आज वनके दोनों जन का अच्छे से मेहमानी हम बनाए दियबे। बहुत नरक कइ दिहे हैं, बहुत जीव आजिज होई गए बाय। और नीक लागत ही उहे तो वही के लइके रहें, हम्मे छोड़ दिए, लेकिन ई हमसे बर्दाश्त नाई होत बा। यन्हे आज ही छोड़ब नाई। चल कलुआ, तो आज रंगे हाथे पकड़ लियब तो इनके हम मुँहे मुँह मार के हम थोपड़ा इनके बिगाड़ देब, दहिजरो के पूत का इनके खटिया निकरे। बड़की अम्मा, जल्दी चला, वही पार्क में बैठ के दोनों जने हैं, खूब गुटुर गुँ करत है। जल्दी चलाओ, तनिको देर ना कराओ। देखो बड़की अम्मा, देखो, चुप्पे मार के देखो, सुनो इनके लोग का का बात कही करत है। देखो इनके लोग 1 घंटा होई गई यहीं पार्क में बैठ बैठ के, आ दोनों जने का यही बतुआत हैं, हम समझी नहीं पाएन, तो हम कहेन जाई बड़की अम्मा गोहराए लाई, तब मजा आई इनके लोग के। देही भर तो जरी के दहिजरू के पूत के जियक के, आज इन्हें फूंक दियब जरी जइहैं। तब काहे नाई उन्हें तलाक दे देते, हमहीं से बियाहवा कइ लेते तो ठीक रहा। हाँ, रोज रोज चुप्पे चोरी मिलब ठीक नाई बाय। का करी, वका मोटकी कैसे छोड़ दियई? छोड़हु के तो नाई हुअत बाय। का करी, कुल कमवा धमवा हम कई नाई पाइत, उहे करई ली। यही के नाते हम कहेन, चलो बाय, करत धरत बाय, का करे के है, हम तो अपन बहरिया घूमित टहरित हइये हई, कौनो दिक्कत नाई बाय। दहिजरू क पूत तुहार खटिया निकरे, तुहैं कहन है जाओ दुई बोरा खाद ले आओ, खेतवा में खाद छोड़े के है, यहाँ माई साग बतुआत हौ तू, यहाँ और कौनो काम नाई तुहैं है? नाई, जात रहेन हम खदिये आने जात रहेन, लेकिन अब मिल गई यहीं पुरबहा तो हम कहेन लाओ दुई टुअक बतुआए लियई। तोहरे लोग अस नाई मनबो बही, कल्हिया कहे है कि हम नाई पुरबहा से मिलब, नाई बतुआब, और दहिजरू के पूत जैसे मौका पावत हो तू सुधरबो नाई। रुका, आज तोहार हम अच्छे से खातिर भाव कई दीत हई, तब तू सुधरबो। दहिजरू के पूत भतार काटो, बहुत हमरे जिंदगी में आगी लगाई दिहु जब से तू आयु है दादा हो। मारे ही नरक कई के धई दिहे हो, मारे ही जीव एकदम उबियाए डारे हो। अरे झिनकुआ के माई, छोड़ दे, छोड़ दे, अब नाई आइब मिले, हाथ जोड़ित हई, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, अब नाई मिलब दादा हम। अरे सार कलुए बझाइस है, 20 रुपए वो लई लिहिस, और गए सारी अगियो लगाई दिहिस। मिल गइन करियऊ अन्हे, तब हम पीट डारब सरऊ कवन है। ऊ का करे, ऊ का करे, दहिजरू के पूत तोहार करतूतिये बड़ा नीक बा ना, तब तो ऊ बतावत है आई के। भतार काटो, तुहू आज के बाद देखाई परी इनके संगरी तो तोहार हम मंगिया के बरवा बीन लिया भाई। बहुत तोहार इश्क के भूत सवार भाई, आज भतार काटो तोहार हम पूरा इश्क के भूत उतार दिया भाई।